जेकरे सिर पे पगड़िया वही हुए ससुर तोहार जी। दुलहिन, हे दुलहिन। का हो अम्मा, का कहत हो? अरे हम ई कहित है, जवन अकेले बैठी गावत हो, तोहरे मन के मनसा पूरा कइ दी का? अरे, ई कैसे अम्मा? अरे अब हम ई कहत रहन दुलहिन कि बिट्टी शहर से पढ़ के आइ गइन बाय, और उनके अब उमरियो होइ गवा, और वैसे भी जितना बिटिया उनके उमर के रही, सबके कब के नाई बियाह गवन होइ गवा, सबके एक एक दू दू ठो लड़के बाय। तब अब ना होए तो बिट्टी बियाह कइ दी। हाँ अम्मा, ई बतिया तो हमहू तुहसे कहवैया रहन, लेकिन हम नाई कहेन कि अब्बे कहबै तो कहूँ अम्मा बुरा न मान जाए। ये सोचिहैं कि हमार बिटिया इनका भारू भई बाटे, हमार बियाह धुन लगाए हैं। यह कुल सोच के हम कुछ कहन नाई है अम्मा। अरे दुलहिन, ऐसन कौनो बात नाई है। अरे हम महतारी होई तो तुहू तो भौजाई हुआ, तो बिटिया खान उन्हें मानत हो। अगर सोची लेबो तो कौनो गड़बड़ नाई है। हे दुलहिन, हमार भैया एक लड़का देखिन है, और गाँव में रहत है, बढ़िया खेत बाड़ी बा, गाँव के लड़का बाय, और घर द्वार खूब बढ़िया बना बा, ट्रैक्टर ट्राली बा, कौनो कमी नाई बा, सब कुछ ओकरे है। हमार मना तो कहत है दुलहिन कि वहीं हम बिट्टी के बिहावा कराए देई, लेकिन अम्मा हमें डाउट लागत बा। कौन डाउट दुलहिनिया, कौन डाउट? देखो अम्मा, बिट्टी शुरुए से शहर मा रहे आई हैं और शहरे के सहूर संस्कार सीखे हैं। तब अम्मा का वहीं रह पइहैं देहात मा? हमें तो नाई लागत बा कि वहीं रह पइहैं। अरे दुलहिन, बिट्टी के जन्म करम ही भवा है, पालन पोषण गउँवे मा भयल बाटे, तो काहे ना गाँव के सहूर संस्कार सीखिहैं और काहे ना रह पइहैं गाँव मा यहाँ? देखो अम्मा, भले बिट्टी का जन्म करम ही बाटे गाँव मा, लेकिन जब वह शुरुए से शहर मा रहे आई हैं, तो सहूर संस्कार सब शहरे के उनके बाय। और वह गाँव के माहौल मा ना रह पइहैं, शहरे के माहौल मा रहा चाहत ही। और बिट्टी का यहाँ देखत ही कितना हाई फाई ही, ना वह सूट पहिरे, ना वह साड़ी पहिरे, वह जींस टॉप पहिनत बाय। और एक हमरे सबके जमाना रहा, देखत रहू, पचे छठे हम पहिरत रहेन, तब्बे से महतारी साड़ी पहनावे के प्रेस्टिज कइ देत रही, तब्बे से साड़ी पहिरे लागा जात रहा हम सबे। हमरे सबे बिंदी उंदी लगाए लगाए ट्राई मारत रहेन। और देखत ही बिट्टी कहिया, कबो बिट्टी शौखियातो नाई ही झूठो। वह जींस टॉप पहिनत ही खाली बस, तो हमें तो नाई विश्वास है कि वह गाँव में कैसे रह पइहैं। अरे दुलहिन, चुप करो, कैसे वह ना रह पइहैं गाँव में यहाँ? शहर मा हम बियाह कइ दी देसनी कुंवरे, पता नाई हुआ कैसे रहे, कैसे ना रहे। हम शहर वहर मा बियाह ना करबे, हम गाँव में करबे। और एक बात हमें और है, हमें शहर के सहूर संस्कार पसंद नाई बाटे, हमें गाँव के पसंद बाटे। गाँव में यहाँ कितना बढ़िया सहूर संस्कार रहत है, कितना बढ़िया बढ़िया मनई रहत है। हम अपने बिटिया के बियाह गाँव में करबे, शहर वहर में ना करबे। देखो अम्मा, ना हमका रहाई बा, ना तुहका रहाई बा, रहाई बा बिट्टी से, बिट्टी कहिया। तो एक बार ना होए तो बिट्टी से पूछ लियो, का कहत ही बिट्टी। अगर उनका मंजूर होए, वह गाँव में बियाह करा चाहत होए, तो कइ दियो फिर बियाह गाँव में ही, और का। अरे, उ हमार बिटिया होए, कैसे ना मानी? अब अगर ना मनिहैं, तो हम जबरदस्ती करेबे। शहर वहर में बियाह ना करेबे, शहर के मनई ठीक नाई होत हैं। शहर के रहन सहन ठीक नाई होत है, सबसे बढ़िया रहन सहन गाँव के होत है। हम गाँव में करबे अपने बिटिया के बियाह। अरे अम्मा, झमेला का है, बिट्टी से पूछ लो, बिट्टी जौन कहे उहे कह दियो, झमेला खत्म। पूछे तो दुलहिन हम पूछिन लेबे, लेकिन करबे अपने मने कही। जहाँ हम कहब, हुएँ उन्हें बियाह करे के पड़ी। और तू भैया से कह दियो कि शादी के तैयारी करे, सर सामान जो हुआ आवे, और जल्दी जल्दी व्यवस्था करे। और हम जल्दी अपने बिटिया के बियाह करबे। अच्छा तो ठीक बा अम्मा, तो बिट्टी के यहाँ मनावा, अगर वही राजी हो जाए तो हमरे सब तो इंतजाम कर लेबे। अरे हम जन्म दिहा हन, हमार बिटिया हुए तो काहे ना हमार कहा मनिहैं। अगर शहर में रहे लागिन तो अपने मन के करिहैं, शहर में बियाह करिहैं, उनके बियाह तो हम गाँव में करबे चाहे जौन होए। जाई देखी कहाँ बाय हमार बिटिया, जाई आज हम पूछिन ले आई। हमार बूढ़ो पगलाई गए हैं। एक लड़का हो खास खास, BA LLB पास पास, स्टैंडर्ड भी हाई फाई चाहिए, मुझको ऐसा घर जमाई चाहिए, मुझको ऐसा घर जमाई चाहिए। एक लड़का चाहिए खास खास, BA LL पास पास, स्टैंडर्ड भी हाई फाई चाहिए, मुझको ऐसा घर जमाई चाहिए, मुझको ऐसा हाई फाई घर जमाई चाहिए, मुझको ऐसा हाई फाई घर जमाई चाहिए। अरे बिटिया, ई का करत दादा? कुछ भी तो नहीं मॉम, मैं रील बना रही थी, अभी इसे फेसबुक पर पोस्ट करना है। रील पोस्ट, ई कुल का हो रे बिटिया?